हम आपका आज चटपटा माता का कहानी सुनावत ही। आप सब सुनें, सुन के आनंद लें और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और कमेंट कइके बतावें कि आपका कहानी कैसे लगी। बोला चटपटा मैया की जय। एक गांव मा एक जने सेठ सेठानी रहेन। सेठ सेठानी रहेन, सेठ तो बहुत लालची रहेन, बहुत कंजूस रहेन, पूजा पाठ कुछु नहीं करत रहेन। अब सेठानी जो पूजा पाठ करें तो उनका पूजा पाठ करे के रोकत रहेन। काहे बरे पूजा पाठ करत हो, एमा सब मा कुछु नहीं होते, पूजा पाठ किहे से कुछु नहीं होते। करत हो, एका किहे कौन फायदा जो हमका लड़िका बच्चा भगवान नहीं दे हैं। सेठ के पास लड़िका बच्चा नहीं रहे, अब पैसा रुपया बहुत रहा, उनके घर दुआर, खेती बारी, पैसा रुपया उनके बहुत रहा, लेकिन सेठ के लड़िका नहीं रहा। सेठाइन तबो पे आपन पूजा पाठ नहीं छोड़त रही, वो पूजा पाठ हमेशा करें, चटपट माता के पूजा करें, दूध के पेड़ा बनाए लिए, चटपट माता के भोग लगावें, रोज के डेली के नियम रहा उनका। मनई सुख सोमवार करत रहा, लेकिन वे रोज करें। तो एक दिन सेठ कहें, "तू इतना हमार पैसा बर्बाद करत हो," काहे कि सेठ बहुत कंजूस रहे हुए। तो सेठ कहें कि तू इतना पैसा बर्बाद करत हो सब चीजी में, इतने तोहका भगवान फुरातेन, इतने सब देवी देवता फुरातेन, तो तोहका एक ठे लड़िका न देतेन। तो कहीं कि कौनो बात नहीं, हमार जौन कर्तव्य है, अपन कर्म हम करत ही, अपन कर्तव्य करत ही, कबो भगवान के दया मया लागे तो कबो देबे करी। तो कहे, "नाही, बिहान से पूजा पाठ एकदम बंद कइ दिया, कुछ न करा, पूजा पाठ किहे से कुछ होते नहीं।" सेठाइन कही, "नाही, हम तो करब पूजा पाठ।" सेठाइन जिद करे लागी। एक दिन का भा, गाँव से बोलउआ आवा सेठाइन के चटपट माता में जाए के बरे। सेठाइन के बोलउआ आवा तो सेठाइन कहीं कि बिहान जौन बा सबेरे खाना उना बनाए देबे और खाए पी के अपन चला जाया, जहाँ तुका जाए के होए, हम अपन चटपटा माता के पूजा में जाबे। तो सेठ कहे, "नहीं, बिल्कुल नहीं जाए के बा तोका चटपटा माता के पूजा में।" कहीं, "काहे?" कहीं, "एका सबका किहे से कोनो फायदा नहीं ना। जब इतना पूजा पाठ करत हो, इतना सब कुछ करत हो, तोका भगवान एक ठे लड़िका नहीं देहे, एक ठे औलाद नहीं देहे, तो ई पूजा पाठ सब बेकार है, तोहार कुछ न करे।" सेठाइन कही, "नहीं, हम तो जाबे।" कहे, "अच्छा जायु तो, लेकिन चटपट माता से कहि दू कि हमका एक ठे लड़िका दइ द्या। और लड़िका मांगी, अगर चटपट माता दइ देइहें, तबे हम जानब कि बहुत शक्ति बाटे उनके अंदर, बहुत शक्तिशाली माता ही, तबे हमरे विश्वास होए। ऐसे तो हमरे कोनो विश्वास नहीं ना, कोनो पूजा पाठ के कुछ फायदा नहीं ना, सब बेकार अंधविश्वास आटे।" ये सब मार उनका बोले लागे सेठाइन का। सेठाइन कहीं, "कुछ भी कहा, लेकिन हम चटपट माता के पूजा ना छोड़ब, हम तो जाबे जरूर।" चटपट माता के पूजा में सब बुलावे आवा, इनका गाँव के मेहरारू सब बुलावे आई, भाई सेठाइन चली गई। सेठाइन गई तो जाए के इहे सेठ के कहानी हुआँ बतावे लागी सब मेहरारुआ से। सब मेहरारुआ से बताई तो मेहरारुआ सेठाइन से कहे लागी, कहीं, "हे सेठाइन, तू यही चटपट माता के तू मान ले, और चटपट माता के मान लेबू तो चट मनबू तो पट तोहार पूरा होए। इन बहुत शक्तिशाली माता है, इनका ऐसे वैसे न जाना, चटपट माता बहुत सहयोग करत ही। गरीब दुखिया जे होत है, जे निसंतान होत है, जे मानता मान ले, सबका मानता पूरा करत ही, तुहू मान ले।" सब मेहरारून के कहे, भाई सेठाइनू मान ली, कहीं कि हे चटपट माता, और ऐसे ऐसे हमका सेठ बोल के पठाए बाटेन, और एका जौन बा सही करा माता रानी, और हमका एक औलाद दे देबू तो हम तोहार विधि विधान से पूजा करब। मानता मानी, अचरे में फूल और उहे प्रसाद गठियाए के लेके आई। तो सेठ कहे लागे, कहीं कि आई गयो, देखित है, मानता मानी हो? कहीं, "हाँ, मानता मानी।" कहीं, देखित है तोहार बात सही होत है कि का होत है। पूजा पाठ में रोज बहुत जात हूँ, रोज पूजा पाठ करत हूँ, अगर तोहरे चटपट माता लड़िका ना दी तो ओका घर से निकार देबे, पूजा पाठ तोहार सब बंद कराए देबे और घर से निकार देबे। कहीं, ठीक है। अब भाई धीरे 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 2 दिन, 4 दिन, 10 दिन बीता, उनके बाद चटपट माता के बात सही होई गई भाई। चटपट माता के मनौती माने रही, चटपट माता उनका सही कइ दी, सही कइ दी भाई, उनके लड़िका रहि गया। अब लड़िका रहि गया तो सेठ का बतावे लगे सेठाइन, कहीं कि हमरे तो लड़िका बा, कहीं कि सेठ बहुत खुशी भए, कहीं कि अरे जो होई जाए तो जाना, पूरा जो होई जाए, लड़िका आँखी के सामने आइ जाए तब जाना, तब जानी कि हाँ चटपट माता सच्ची हैं। भाई लड़िका होई गया, 9वें महीना लड़िका भा, बहुत खुशी भए सेठ, कहे, "अरे ये तो बात सही होई गए, बात सही होई गए।" तो कहत हैं, "तू बहुत चटपट माता के बोलत रहे कि उनके पूजा किहे से कुछ नहीं होते, उन्हीं की कृपा से ही आज बेटवा मिला बा तुका।" तो कहे कि हाँ, ये तो बात सही है। तब बतावा, हम मानता माने रहिन कि हाँ, अगर हमरे चटपट माता तू बेटवा दे देबू, हमका इतना हमरे सेठ बोलत हैं, अगर हमका तू बेटवा दे देबू तो हम तोहार पूजा करवाउब खूब विधि विधान से, कोनो चीज के कमी तो उनके रही नहीं कि सेठ रहेन। तो सेठ कहे, "हाँ करा, कितना का करबू बतावा, अब तो माता रानी सच कहि दे हैं, अब तो माता रानी हमार विनती सुन ली, इतना ना बोले होई तो काहे के सुनबे करती, बिना केहू के बोले, बिना केहू के डांटे फटकारे, केहू केहू के सुनत नहीं बात, और इतना न बोले होई तो तोहार आज बात पूरी न भय होते, चटपटा माता तोका न देहे होती लड़िका।" कहीं, चुप रहा, चटपटा माता के पूजा के तैयारी करा, जैसे चटपट माता हमार मनोकामना पूरी कइ दी, वैसे हम चटपट माता के पूजा करब। तो सेठ कहे, "बताओ काव काव लावे के बा?" पूरे गाँव में एकहरी दोहरी तेहरी नाही, पूरे गाँव में सेठाइन जौन बा नेवता दइ दी। कहीं बिना बुलाए, बिना गिनती के मेहरारू बोलावे के बाटे। बिना गिनती के मेहरारू बोलाई, काहे कि भाई इतना राजपाट उनके रहा सेठाइन के, एक ठी लड़िका बिना सब सून रहा। तो सेठाइन जौन बा बिना गिनती के पूरे नगर के मेहरारू के अपने बोलाई, बोलाए के खूब धूमधाम से चटपटा माता के, जैसे चटपटा माता उनके चटपट गोद भरी, वैसे वे चटपटा माता के खूब धूमधाम से पूजा कराई। पूरे नगर के मेहरारू के बोलाई, खूब कहानी भय, कथा भय, खूब अच्छी तरह से विधि विधान से चटपटा माता के पूजा किही। चटपटा माता अपन भोग पाई, चटपटा माता अपने स्थान का गई। यही से कहत हैं कि कबो केहू के कम नहीं समझे के चाही। देवी देवता देखत हिन, करत हिन जरूर। सेठ सेठाइन बहुत परेशान होइ गए रहे, लेकिन भाई माता रानी उनके मनोकामना सेठाइन के पूरा कइ दी। उनका एक ठी लड़िका दे दी, उनके आगे कुल के दीपक होइ गया, उनके वंश जाग गया, उनके कुल चली गया। सेठ सेठाइन खूब खुशी खुशी अपन बेटवा के साथे रहे लागे। अब हर शुक्रवार और सोमवार का चटपट माता के पूजा करे लागे, सुहागिन बोलाए के। पहले तो घर ही में करत रही, अब उनका दोनों जने के विश्वास होइ गया कि चटपट माता सच्ची है। चटपट माता के पूजा हर शुक सोमवार का सेठ सेठाइन दोनों जने मिलके करे लागेन खूब विधि विधान से। हे चटपट माता, जैसे सेठ सेठाइन के दिन लौटाऊ, उनके झूठ के सही किहू, उनके घर में कुल के दीपक जलायू, माता रानी उनके वंश आगे बढ़ाऊ। ऐसे माता रानी जे जे तोहार मनौती माने, पूजा करे, मान मानता करे, पट माने पट पूरा करा माता रानी। बोला चटपट मैया की जय। जे जे भैया बहिनी कहानी सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। कहानी पूरा सुना करें आप सब, आधे पर कहानी छोड़ देते हैं तो आप सबका समझ नहीं आवत। ऐसे पूरी कहानी सुने के चाहिए, पूरी कहानी सुने पे फलो है, पूरी कहानी सुने पे समझ में आवत है। ऐसे आपसे निवेदन है कि आप सब पूरी कहानी सुना करें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला चटपट मैया की जय। और यही चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा। अगर आप सब अभी तक चैनल का सब्सक्राइब नहीं ने किहे तो चैनल का सब्सक्राइब कर दिए। ये चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा, आप सब कहानी का आनंद लिए, कमेंट करके बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला चटपट मैया की जय।